हेलो, हेलो, हाँ बिटिया, आवाजिया ना जाती बे? हाँ, आवत बा अम्मा, आवत बा आवाजिया। नमस्ते अम्मा। नमस्ते, नमस्ते बिटिया। और बतावा बिटिया, हाल चाल सब ठीक बाटे? हाँ अम्मा, हाँ, सब ठीक है ठाक बा। आपन बतावा अम्मा। हाँ बच्चा, यहूँ सब ठीक है ठाक बा। और बतावा अम्मा, भैया वैया ठीक है, भौजी ठीक ही है? हाँ हाँ बच्चा, सब ठीक है सब। हाँ तो बिटिया, हम कहत रहन कि तोहार भैया आज जात है तीज लइके, जौन बाटे घरहिन रहिउ, ना तो कहूँ चली जाए घास वास छोले। हाँ हाँ ठीक बा अम्मा, तो कहा बता दिउ, ना तो हम जातिन रहन है। अब जौन बाटे 12-1 बजे ले इंतजार कर लिया जब तक भैया अइहैं। बस हम आई जातिन रहन पहले टाइम में घसिया का, लेकिन अब जब भैया आ जावत है तब दूसर की टाइम जाबे, संझा लौके ले जाबे अपन। तो फिर ठीक है बहिनी, अब रखत है यहाँ। हाँ हाँ रखा माई, खाना वाना खाई दिया। अरे बिटिया, खाबे करबा वही कवन टीएम भावा बाए। ठीक है फिर माई, अपन टीएम से खाई लिहू जब खाती हो और का। जानी बहिनी, आज हमार भैया आवत है तीज के त्योहारी लइके। लावा हाली हाली घर वर साफ सुफ कर लिया, और जौन बाटे अपने दौरानिया कह दी खाना वाना नीक के बनाई लिए, दोनों जनी मिलके बनाई लिए जाए कुछ खूब बढ़िया चटपटा। बहिन में बहिनी सबसे छोट हमहिन है, तो हमार भैया हमका बहुत मोहात हैं। अब भाई भाई हुए बहिनी, चाहे छोट हुए चाहे बड़ा हुए, लेकिन बहुत ज्यादा प्रेम करत हैं हमार भैया हमसे, बहुत ज्यादा मोहात ही हैं। हाँ बहिनी, अब हाली हाली खाना पीना के इंतजाम कर दी, अपने दौरानिया का बताई दी। अनी कहाँ गए हमार छोटकी? छोटका, ए छोटका। का बा बड़की दीदी, हमका बलावत रही हो? ए छोटका, आज हमार भैया आवत है, तो वही के मारे तुमका बलायन, कहें चला हाली हाली दोनों जनी मिलके अपना खाना वाना बना लिया जाए समकेरे। हाँ, पानी वानी में का दिया बा छोटकी? अपने तो कुछ हइयो ना, ना बढ़िया चीज खाए वाला, मिठाई उठाई। इहे पार्ले जी बिस्कुट धरा बा वही फ्रिजिया में। और इतना दिन बाद हमारे नैहरे से हमार भैया आवत है, तो फिर उनका जौन बाटे बिस्कुट दई के पानी दी। हाँ जीजी, सही कहती है, इतना दिन पर तहार भैया आवत है, गेदहरा वाला चीज बिस्कुट दियबू, नीक नाई लागा जीजी। हाँ, वह तो रे छोटकी। ए जीजी, एक काम करा, चला बाजार से मिठाई मंगवा लिया जाए अपन, एक पौवा आधा किलो। अरे जीजी, आज काल बिस्कुट उस्कुट दिए में शरम लागत है, ई तो गेदहरा वाला चीज है बिस्कुट फिस्कुट। हाँ रे छोटकी, मिठाई उठाई मंगवाहिन का पारे बाजारी से। अम्मा वही हमारे फोन करे रहिन, कहिन तोहार भैया जाता है, जौन बाटे अब 1 घंटा आधा घंटा में पहुँच जइहैं, कहूँ जाए वाए नहीं, घर ही रहियो। तो हमहू कहिन चला ठीक बा माई, फिर आवे दिया भैया का, कहाँ जाती नहीं, मार कौन कही हाल जाबा, उहे घास छोले जाए का बाटे, बस संझा लौका वाले अपन चलिन जाबे। ए छोटका, चला दोनों जनी मिलके खाना वाना के तैयारी कर लिया जाए, बढ़िया चटपटा दार कुछ बनाई दिया जाए अपने भैया की ताईं। हाँ हाँ जीजी, काहे नहीं तो है ये बा, चला फिर बनाई लिया जाए, कहाँ केतना देर लागे बनावे में। मने बहिनी करा ना, यहाँ हमार भैया फोन करे रहिन हमार माई, कहिन कि अबहीं हम सब चीज सामानवा पैक करत है, चीजिया उजिया जौन दिया दिए हैं तीज के। वैसे छोटका तोहरा घर से आए तीजिया? नहीं बड़की जीजी, हमारे नैहर से तीज ना आए। हमारे भौजी कहत रहिन कि तीज उज अपने सबके नाय साजत। तब वही के मारे जीजी हमारे भैया तीज उज ना लइके आई हैं। अरे तो छोटका, यहाँ उदास हुए वाली कौन बात बा? काहे आंसू बहावे लागी? चुपाई मारा पहले। पोछा अपन आंसू पोछा। अरे जानती नहीं है हमार भैया, हमार माई हमका केतना मोहाथिन। हमार माई कुल चीज पहुँचावती हैं, जानती नहीं है, ज्यादा ज्यादा दियथिन जब भी कुछ भेजथिन तो। तो जौन बाटे, सामान ढेर कुल ले भेज रही हैं, वहीं दोनों जनी अपन मिली बांट के लाई लिया जाए, पहिर ओढ़ी लिया जाए। और खूब बढ़िया से तीज मना लिया जाए, पूजा पाठ करा जाए अपन। और जानत ही हो छोटका, सोलह श्रृंगार करके पूजा पाठ करे में केतना नीक लागत है। ई सुहागिन वाला जौन त्योहार रहत है ना, ई हमका बहुत नीक लागत है, बहुत नीक लागत है। हाँ, आ जब पति रहत है तब ई कुल सौभाग्य प्राप्त हुअत है सोलह श्रृंगार करे पे। हाँ बड़की जीजी, उ तो है ये बा। आ नैहरे से जवन सब सामान आवत है, केतना बढ़िया लागत है, केतना हमार माई, हमारे भैया केतना हमका मोहाथिन। आ जतना सबके घरे आवत है ना, वो हमें ओकर दुगुना मिलत है चीज। फिर वही में हमारा काम होइ जाए, वही में तोहरा काम होइ जाए, अपन मिली बांट के लाई लिया जाए कुली। हमार माई कहत रहिन, ये सब चीज जवन दियती हैं, डबल टिबल कुल चीज बाटे, पायल, झुमकी, नथुनी, बिंदिया, सब कुछ है, डबल टिबल दियती हैं हमरे माई। कौनो चीज में कमी ना रहे, सब डबल टिबल चौबल रहे। हाँ, फिर ठीक बा जीजी, वही वहाँ से हमहू बताई दियो। अच्छा ये छोटकी, एक काम कर, बहुत उतैली से जा, बहुत उतैली से जा, निरहू खेते मोही पिछुआरे रहनो, पिछुआरा वाले मुँह बाटे, पदुमड़िया के पतिया, वही नोच ला तो बहिनी 10-15 ठवा, लाओ सहीदा वहीदा बनाई दिए अपने भैया की ताईं। आ जानी छोटका, भैया हमारे हियाँ रहते ना घरे, जौन बाटे दिल्ली में रहत है, वहीं पढ़ाई वढ़ाई करत है, हॉस्टल में रहत है, हॉस्टल के खाना उनका करावे नहीं करत है। अब भाई जे पहले से चटपटा मसालेदार खाए आए बाटे, ओका सादा खाना रोजे थोड़ा नीक लागे। अब मान लिया एक दिन के, 2 दिन के बात हुआ तो हुआ, अब रोजे रोजे उहे खाए पर तो बात नीक लगबे नहीं करत है। आ खाए बिना तो बहिनी चले ना, जौन बने तौन खाइन का परे। हाँ जीजी, उ तो है ये बा, का एक मनई के मन के बनी। ता वही के मारे तो कहत है, अब इतना दिन पर हमारे भैया आए हैं मौके से, और जौन बाटे हमारे किहाँ चला आवत है, तो लावा सहिंदा वहिंदा अपन बनाई दिया जाए, बढ़िया सहिंदा बनाई दिया जाए, फारा बनाई लिया जाए, और बनाई दी डुबकी कढ़ी बनाई दी। ई कुल हमारे भैया के बहुत पसंद बाटे, बहुत पसंद बा। तब हमा का बा जीजी, जात हई हम हाली हाली पतवा तोड़ लाओ, बहुत जौन बाटे उड़दा चना के दलिया भियाई दिया, पन गल जाए हाली से, फिर दाल वाल पीस के हाली हाली झटापटा बनाई लिया जाए, फिर लपेट के पाता वाता। हाँ, हाँ, जा तू हाली से पाता तूर के लाइके आवा, हाली हम एकला पक्का में जौन बाटे दाल वाल भिए के धई दियत हई फिर। हाँ जीजी, हाँ, धरा हाली। क्या तुम्हें पता है ए गुलशन मेरे भैया आने वाले हैं, कलियाँ ना बिछाना राहों में, कलियाँ ना बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है ए गुलशन मेरे भैया आने वाले हैं। कैसे हम अपने बड़की जीजी का समझाई बताई कि हमरे के तीर सोहात है, साजत है, लेकिन हमरे भौजी लोग नाहीं लावे देती हैं हमरे भैया का। हमार भौजी हमार तो शकल नाहीं देखै चाहथिन, हमार हाल चाल नाहीं लेथिन, तो हमरे ता का पठइहैं तीज त्योहार। अब हम अपने बड़की जीजी से कवन जवाब दी, कैसे कहबै करी? बहिनी हमका झूठ बोलहिन का पारी का हमरे बड़की जीजी के। अब आखिर बहिनी हम करी त का करी, मुँह खोल के त नाहीं कहै लायक है ई बड़की जीजी से कि हाँ बड़की जीजी हमरे के तीज सोहात है, लेकिन हमरे भौजी लोग नाहीं पठवती हैं त का करी। ए बहिनी, केहू ई बतिया कहे बा त सहिन कहे बा। जब महतारी बाप रहथिन त मायका रहत है, आ जब महतारी बाप नाहीं रहथिन त मायका छूट जात है। ए बहिनी, आजकल इहे कुल चलत बा। 100% मा 90% परिवार अइसन बाटे कि भौजाई लोग अपन ननद का देख के बहुत जराथिन, एकदम अपने ननद का शकल नाहीं देखै चाहथिन। अइसन अइसन भौजाई परी रहथिन ना कि हम का बताई। हम घरे रहत रहन, अपने नैहरे रहत रहन, तब हमार भौजाइन हमका देख देख जरत रहिन ही, हमार बहुत पटीदारी करत रहिन। उ तब कहाँ हमार बियाह होई कहिया चली आएन, तब तो जान ले ठीक से रहै लागेन। अरे बहिनी, हमार भौजाई एतना काम करावत रहिन, एतना काम करावत रहिन। अब अगर जहाँ मिनहा कह देत रहन, तहाँ लाइके गोदा काटै लागत रहिन पीठिया उठिया। एकदम झलरा होइ जात रही हमार पीठिए। ए बहिनी, बहुत किस्मत वाली बिटियन होथिन, जेका नीक भौजाई मिलथिन। अउर नाहीं त कुल चुरैलिए खान मिलथिन, सब भौजाइए वैसे होथिन। केहू के कहे लायक नाहीं ना। हमरे मायका मा तीज त्योहारी बहुत साजत है, लेकिन अपने बड़की जीजी से कैसे बताई कि हमरे भौजाइन जवन है, वही सब नाहीं आवे देती हैं तीज लइके हमरे भैया का। अउर त हमार भैया हमेशा तैयार रहत है, बहुत खुश रहथिन हमरे घरे आवे की ताईं। लेकिन तब आखिर हमार भैया करे त का करे, अब तो शादी बियाह होइगा बाटे, अब महतारी बाप हइये नाहीं है, त जन मेहरारू कहे उहे त करिहैं। बतावा ले बहिनी, अउर सबके नैहरे से आवत है तीज त्योहारे, लेकिन हमरे नैहरे से कुछ नाहीं आवत बाय। हमार केतना भारी बेइज्जती होए हमरे नैहरे के। सासुरे मा रोई बिना माई कई बिटिया, के लइहै हमरे खबरिया ना। सासुरे मा रोई बिना माई कई बिटिया, के लइहै हमरे खबरिया ना। बेटवा मोहन, ए बेटवा मोहन, कहाँ गया भैया? का जानी कहाँ हरदम उड़ा रहत है, देखाई नाहीं परत हमार बेटउना। अब कउनो काम लागे त यहीं पुआ पुआ चिल्ला चारा गाँव ले, तब कहूँ अइहैं। अब आखिर बुढ़ाई गए त कहाँ केतना तेज हम चिल्लाई न पउबै कि गोहराई ली। रह जाए एक दाईं अउर गोहराई, अगर ना सुने त वही लागे गोदाही लइके जाबै। मोहना, ए मोहना। का बा अम्मा, जब देखा तब चिल्लातिन रहथिन पुआ पुआ। खेलत रहन गोली, खेलहु नाहीं दिउ। बतावा का बा, कउनो काम रहा का? हाँ, हाँ, काहे ना गोली खेलबा? उहे गोली खेला, उहे तास खेला, अउर का करे के बाटे? अउर कउनो काम थोड़ा बाटे, यही दूनों के अलावा। यही के मारा भिनौखा तुमसे बताए दे रहन कि बिट्टी खिया जाए के बाटे। आ तुका सुनाई नाहीं परत है, जनाई नाहीं परत है कुछ कि टाइम से चला आई घरे। अरे त का करी अम्मा, खाली रहन, हम कहेन जाई गोलिये खेली आई। लावा माई, काव दियत यहाँ? ए, काव दियत है, काव हम काव दिए लायक है? बिट्टी खिया तीर पहुँचावे जाए के बाटे, वही तो गोहरावत रहन है, जा बिट्टी पहुँचाए आवा तीजिया। अरे त अम्मा, जब तीज लइ जाए के बा त प्यार से कह दिया, काव इतना गरजत यहाँ, काहे इतना गुस्सा कर दिया? नाही, नाही, जा तू उहे गोली खेला, उहे तासा खेला, काव करे जाबा तीर पहुँचावे? अब अपने बहिन खिया जाए से ज्यादा जरूरी बा त सबे गोलिया खेले में ना, त जा उहे गोलिये खेला, काव करे जाबा? अरे माई, अब जात है, दई अउबे, इतना काहे गुस्सात यहाँ? कवन कही एकदम मार भिनौखे पूजा होत बाय। अब उहे दोपहरवा की संझवा की पूजा हुए, तबले त पहुँचाइन देबे। अभी हम नाना की पहिले नाय बतानी है कि मारा 3-4 दिन से पहिले तुका हम कहे रहे कि जा बिट्टी खिया सामान पहुँचाए आवा, लेकिन पहुँचावे ना गया बिट्टी खिया। आज काल निकल के ऐसे वादा काम वादा ही रही गवा। तमन आज देखा तीज आइन गवा। अजन बाटे सिंगाड़ा दे है, सिंगाड़ा के आटा पिसावे के बाटे, आटा पिसा के वके पूरी उरी बने। त कब तू लइके जाबा, कब उ पिसावे जाए हमार बिट्टी, और कब बनाए और कब चढ़ाए? अब आखिर समनवा पहिले पहुँचाए रहबा, तब त बनाए बनाए, तब त पूजा पाठ करे अपन टेम से, कि रतिया में लइके जाबा, रतिया में जाए पिसावे कुटावे। अच्छा फिर लाओ माई दे, जवन सामान वामान रखे हो, ला पहुँचाए आई, बवाल खतम होए हाली। वही दलानी में कुल पैक कइके धरे है, लइके जा और पहुँचाए आवा। अच्छा ठीक बा माई, लेकिन एकदम फिन से तै देख ले, काव काव धरे है, काव काव नाहीं धरे है। आ कौनो सामान कम ना रहे चाहिए, हाँ, नाहीं तो हम दौड़ दौड़ आओ जाब ना। अब ले जाई हम नहाए धोए ली, अपन तो ठीक से देख लिया, काव धरे है, काव नाहीं। कौनो चीज कम वम होए तो यही लागे धर दिया हो। हाँ, हाँ, जा तू नहा तैयार हुआ, अब हम एकदम चेक कर लिया था। अच्छा फिर ठीक बा माई, हम जात हई नहाए। आजकाल के लड़के बेटवा ये समियर होई गा है ना बहिनी कि अगर बहिन बिटिया के कह दिया आवे जाए के बाटे, कौनो सामान पहुँचावे के बा, नाहीं लावे के बाटे, त उनके कौनो हौसला ही नाहीं रहत है। एहन बेटहन कौनो शौके नाहीं लागत कि कम से कम जाई एक दाईं, दुई दाईं अपने बहिन का देख त आई महीना मा। महीने भर का बहिनी, साल भर बीत जात है, हमरे बेटवा जात नाहीं अपने बहिन खिया। एक जमाना बहिनी हमरे सब कह रहा है, हमरे भैया जहाँ एक दाईं सुन लिए कि दीदी खिया जाए के बाटे, तहाँ चार पाँच रोज पहिले न तैयारी कइ लिए, आ दौरा मार खुशी में चला आवे। आ अब तो बहिनी साइकिल होई गवा, घरे घरे गाड़ी होई गवा बाटे, जब मन कहे तब आधा घंटा 1 घंटा में पहुँची जाए। बहिनी हमरे सबके जमाना रहा तब तो गाड़ी साइकिल चलता ही नाहीं रहा। जे बहुत अमीर रहे वही खिया साइकिल चाही हुए, अब नाहीं तो केहू के जुहात नाहीं रहे इतना पैसा कि साइकिल गाड़ी खरीद लिए। तब तो मनई अपने नाते रिश्तेदार खिया पैदल ही चला जात रहे, मूड़े पर एक एक बोरिया सामान धइ लियत रहे है दिए के ताई अपन तीज त्योहारी। अब तो बहिनी सब सुविधा हुए के बावजूद नाहीं केहू अपने बहिन बिटिया खिया देखे जाए चाहत है। लावा जाए बहिनी, एक दाईं चेक कइ ली, कौनो चीज के कमी तो नाहीं ना? हाँ, नाहीं तो फिर कमी रहे तो हमारे बेटौना दोबारा अउबो न करे लिए कि ताई। पूरे तो लागत बा कौनो चीज के कमी ना, ना सब तो देखात बाटे। चूड़िया बाटे, कंगन बाटे, हार धरे हई, पायल धरे हई, झुमका धरे हई, पर्स धरे हई दो दो ठी। और जवन सोलह सिंगार बा, अगड़म बाई, मेहनी बाटे धरे हई, टिकुली बाटे, गेटी सब बाटे, कंघी बाई, शीशा बाई, पर्स बाटे, और तीन ठो साड़ी दियत हई, फल फूल दियत हई। चला कम से कम एक दाईं देख लेहन, चेक कर लेहन, संतोख तो है का? हाँ, कि कौनो चीज के कमी नाहीं ना। अरे माई, एतना कुल सामान, ई त बहुत ज्यादा ही लागत बाटे। दो दो हार बाटे, उहो बड़का वाला, सोनवो को बाटे और हीरवो वाला बा। या दो दो ठे पर्स बाटे, सोने वाला कंगन बा, चांदी का पायल बाटे, चूड़िया बा, कंगना बाटे, आ तवन साड़िया बा तीन तीन ठावर। हऊ त जवन सोलह सिंगार बा, अगड़ा बा, इंदी बिंदी सिंदी सब कुछ धरे बा। का रे माई, एतना कुल खरीद लाए तैं? अरे माई, एतना एतना कुल दिया करबो दीदी का, तब तो अपन घरे खाली होइ जाए, अपने खिया कुछ बचबे न करे। ए भैया, हे, एक बात नाहीं जाने, जेकर नियत नाहीं रहत है, जेकर बरकतिया घटत है ना, हाँ, ओकरे कुछु न जुहाए। आ इहे जान लिया, अपने बहिन बिटिया का कौनो चीज दिए से ना, कम नाहीं होइ जात है। हाँ, एक अपने दिमाग में बैठाई लिहा। देखा, एका पैक वैक कइके धरे रहन, लेकिन तोहरा कहे से कहे एकदम चेक कइ लिहन। सोलह सिंगार बाटे, लाली बा, लिपस्टिक बा, बिंदी बा, मेहंदी बा, क्रीम बाटे, पाउडर बाटे, पर्स बाटे, जूरा बाटे, मने सोलह सिंगार पूरा बाटे। आ वह एक एक चीज ना, ना, डबल डबल चीज देहे है सबही। आ हार देहे है दो दो ठी, कंगन देहे है, चूड़िया देहे है, पायल देहे है, पर्स देहे है, साड़ी देहे है। लइ जा बेटवा, एका अपने बहिन खिया पहुँचाए आवा। एका कुल अपने पसंद का खरीदे है, अपने पैसा से। हाँ, जवन जवन हमका पसंद है, उहे उहे लेहे है। अगर ई कुल चीजिया हमार बिटिया पहिन ले ना, एकदम इंदर के परी लागे, इंदर के परी। हाँ, बढ़िया प्योर चीज लेहे है, महंगा महंगा चीज, कौनो लौका सौका सामान नाहीं लेहे है। हे माई, हरियर के सड़िया तो जैसे लागत बा हमारी मेहरारुआ काटे। कहूँ है त ना उठाए के दे दिया हमारी। का कहा, का कहा? कल्लम चुपाई मार के जहाँ खड़ा है, वहीं खड़ा है, हाँ? यमा हाथ ना लगाया यक्को सामान यमा। मेहरारुआ काटे। ज्यादा मेहरारुआ, मेहरारुआ करबा ना, त तुहूँ के घर से निकाल देबो, निकाल दिया तोहरे मेहरारुआ का घरे से, हाँ? जहाँ मन कहे अपन रहा जाया दोनों जनी। अबहीं कालिन गयन फैजाबाद से कुल खरीद खरीद लेके आए ना, अपने बिटिया के ताई इतना महंगा महंगा चीज। कहा त है हमारे मेहरारुआ काटे। जैसे लागत बा, इनहीं के मेहररुआ का मुँह बाटे पहिरे लायक। हैं, और केहू का मुँह ही नाहीं ना, हमारे बिटिया ना पहिरे। बस माई, कहा था, ये हमारे गुस्सा ना चढ़ुआए, हाँ, ये का हम बता दिया था। अगर हमारे गुस्सा चढ़ुआबू ना, तो हम ई कुल लेके जाबो ना करबा दीदी के यहाँ, लेके जाए अपन पठाई, जैसे मन कहे। का कहे ना लेके जाबा? कैसे ना लेके जाबा? कैसे ना लेके जाबा? इतना तोहार हिम्मत, हमसे तू जबान लड़ावता है? मने अपने बहिन बिटिया खिया जाए पे तोहरे बहुत लाज लागत है। अपन नानी मामी खिया कह दिया जाए का, तो तुरंत दौड़ा चला जाई है। हाँ, तो मामा, जब हमारे मेहररुआ को सामानवा उठाए उठाए दियत यह दीदी का, तो हमार मेहररुआ देखे तो गुस्सा है ना, हमारे नोपा तो गुस्सा है। ए बेटवा, ढेर मेहरी गुलाम बने कोई ना तो बतावा, अब तोहार गुलामी निखारी ली हम। करे तोरे अकिल बुद्धि नाहीं ना, दिमाग नाहीं ना कुछ का, हैं? केहू को उतरौनी दिया जात है, केहू का पहिरे का? अब ई तीज त्योहारी आटे, चढ़ावे बजावे वाला कुल सामान दिया था, काली ना भाई नवा नवा कुल खरीद के लेके आए ना बाजारे से। अब कहा था कि हमारे मेहररुआ का दियत बा। मने तोका नाहीं जनाए परत बाटे कि उतरौनी चीज पहिर के पूजा पाठ करा जात है, उतरौनी चीज देबे हम अपने बहिन बिटिया का। दिमाग के हमार खराब ना करे, हाँ, तो ये का हम बताइ देत हई, हरदम मेहरी का, हरदम मेहरी का। कैसे तू कह दिया तोरे मेहररुआ के सामान हम देत हई, हैं? कैसे तू कह दिया? मने अबहीं हम जिंदा हई, तो अपनी बिटिया के सब सामान दियत हई, तो तोहार काहे मूड़ पिरात बाटे? अपने कमाई से देत हई, यह माने कि तोहार पैसा रुपया मांगत हई। मने अबहीं हमारे जोर जांगर बाटे, तब तो हम खरीद के अपने पैसा का दे दियत हई अपने बहिन बिटिया का, लइ जाता है, पहुँचा देता है। और जब हम एकदम बुढ़ा जाबे, कमजोर हो जाबे, ना इतना कमाए धमाए लायक रहबे, तो तब तो हमें जान तोहरे सब तीजिया ना पहुँचावा जाबा हमरी बिटिया खिया, वैसे रह जाए बिना तीजिन के। कवन कहीं मारे रोजे रोजे सब जने पठावे जात है हमरी बिटिया खिया। अब साल दुई साल पे जात है अपनी बहिनी खिया, तब हम कहें जब एक्के लागे रहत है तो एक्के लागे कुल खरीद के दइ दियत है। अब देखा कहिया जाबा कहिया नाहीं। हमार हाथ गोड़ नीक होत ना तो हम महीना महीना पहुँची होत ना अपनी बिटिया खिया। नाहीं हमरे ओतना जोर जांगर पे ना गाड़ी घोड़ा चलावे जानी थी, तो तोहरे सब वही मजबूरी का फायदा उठाई लिया था। अब एतना दिन बाद तीज त्योहारी जात बाटे तो हम कहे लावा अपन सही करे सामान कुल खरीद के दइ दी। एक मारा तीन ठो साड़ी ले है, एक ठो आटे 1700 का, एक ठो आटे 2100 का, एक ठो आटे 3000 का। अब ई साड़ी ले जाए के हमरी बिटिया के हाथन में पकड़ाया, हमारी बिटिया पहिरे एकदम रानी खान लागे, रानी खान। हाँ, सब कुछ हम अपन पसंद कइले है अपने बिटिया के ताई। अब बढ़िया पियवर चीज हटे, बढ़िया अच्छा क्वालिटी के, कौनो लौकल सौकल सामान एक्कौ चीज बाई ना कि एक्कौ चीज होए लौकल फौकल। अब एतना दिन पे माने पहुँचावत है कौनो सामान, तो जवन देब नीक देब ना, लौकल सौकल थोड़ा ना दे देब अपने बिटिया का। अरे हमारी माई, 1700 का और 3000 का साड़ी। अरे माई, हम कही थी इतना महंगा दिए कवन जरूरत है बाटे 3000 रुपया वाली साड़ी? माने तू उतना दूर फैजाबाद चली गई, इतना महंगा महंगा सामान खरीदे की ताई, यही गाँव में खरीद ले हुआ 100-200 रुपया वाली साड़ी, कवन जरूरत बा इतनी महंगा महंगा दिए का? ए बेटवा, 100-200 रुपया वाली साड़ी त पहिराव अपने मेहरी का जाने। हाँ, हमार बिटिया 100-200 रुपया वाली साड़ी ना पहिरे। माने पूजा पाठ करे जाती बा तब ना तू छोड़त हा। 100-200 रुपया वाली साड़ी पहिराव हमारी बिटिया का। हाँ, सब मेहरारू केतना नीक नीक पहिरे रही हैं। माने गाँव भर के कुल मेहरारू मिल के पूजा पाठ करिए, सब नीक नीक पहिरे रही हैं, बढ़िया अच्छा अच्छा सब नीक लगी हैं देखे में। हमारी बिटिया तो 100-200 रुपया वाली साड़ी पहिराव बा, हैं? कान खोल के सुन लिया बेटवा, जवन हम दियत हई अपने बिटिया का दियत हई, और अपनी पसंद का दियत हई, अपने कमाई का दियत हई, जवन हम कमाए हई अपने पैसा का दियत हई। आ तुमका ज्यादा बोले चिपिर चिपिर करे के जरूरत नहीं है, ठीक बा? बस जेतना ही कही ओतना ही करा, ज्यादा करे कौनो जरूरत ही नहीं है। और एक टोकरी में पैक करवाए ले है, 16 सिंगार बाटे, टिकुली बाटे, लाली बा, लिपस्टिक बा, सिंदूर बा, मेहंदी बा, शीशा बा, कंघी बाटे, जूरा बाटे, किरीप बाटे। और वही डबरा में पैक करवाए है, हार बाटे दुई ठी, सोने कंगन बाटे, चांदी के पायल बाटे, चूड़ी बाटे, और लाल वाला चूड़ा बाटे, पर्स ले है दू दू ठावर। माने कौनो चीज की कमी नहीं ना, सब बराबर खरीद दे है डबल तिरपल। अरे हुआ देखा, एक चीज तो भुलाइन गए। अब भाई एक साड़ी और धरे है बक्सा में, रह जा भैया, वहू निखार के लावत है। अरे हमारी मैया, माई केतना साड़िया तै देबी तै बेटी का? माने तीन साड़ी दिया दिया, तीन साड़ी कम बाटे। अब रह दिया माई लावे का, जौन धरे या तवन धरे रह, हमार मेहरारू पहिरे। कौनो साड़िया भाग ना जात बाई कहूँ। अरे उ साड़िया धरे है बेटी के सास का दिए का, माने बूढ़ा का हक बनत है। जैसे करवा चौथिया के दिन सौंपा जात है अपने बूढ़ा का वस्त्र, जौन बाटे रुपया पैसा जवन होए जुहाए तवन दे दिए, वैसे यहू में हुआ था हरतालिका तीजहू में। तो यही के मारे बनाओ कि ताए 4000 वाली साड़ी लेके आए है, सबसे महंग साड़ी बनही वाला बाटे। जा भगवान, अब तहिका हम का समझाउबे करी। चला ठीक बा, जवन दिया तिहा तवन पैक कर, लावा, लावा हाली पहुँचा के आई। अच्छा तो ठीक बा, जैसे जैसे बताएन वैसे वैसे करे आए। और ई 4000 वाली साड़ी जवन दिया था, एका दे दिया बिट्टी का, कह दिया कि अपने बूढ़ा का दे दई है। ठीक बा, समझ में आवा कुछ? कान खोल के सुनता है कि कान बंद करके सुनता है? अच्छा माई, अगर ई 4000 वाली साड़िया बेटी का कह दी कि हमरे मेहरारू का दे दी हो, तब ना ठीक है? अरे जा भैया, ऐसा ना कहा, कहाँ से तोहरे भौजी का दे दे? ये भैया, बूढ़ा के हुआ था यार, तोहरे मेहरारू का थोड़ा दे दे, हुआँ से आए के हियाँ चले अपने भौजी का दे। माने पूजा पाठ करे के बाद फिर अपने बूढ़ा का जौन बाटे वस्त्र वस्त्र दिया जात है, धोती साड़ी जौन हुए, और रुपया पैसा कुछ दिया जात है, 1000-500 रुपया। ज्यादा कुछ ना दिए तो भैया, पैसा रुपया ना दिए तो कम से कम साड़ी तो जरूर ही दिए, एक साड़ी। हाँ, नहीं तो बड़ा बदनामी हुआ था, नहीं तो बूढ़ा बहुत सुनाई है हमारी बेटी का। हाँ, कि बतावा तोहरे नैहरे वाले के इतना ना आटा कि चार बीता कपड़ा हमका दे दिए। तो ऐसे भले बा भैया कि का करे, बोले वाला काम करे, अपन जवन दिए के बाटा वन दे दिए, अभी ना देहे तो छुट्टी बाई ना। चला ठीक बा माई, फिर जैसा कहबू वैसा करबे। हाँ बेटवा, जैसे बिटिया का दिया जात है वैसे जौन बाटे समधनियों का दिया जात है। हाँ, ऐसे मान सम्मान बढ़त है, घटत नाई। अब माई इतना कुल सामान भारी भारी दिया तिया है, का जानी हम हमारे मेहरारू का सामान उतना भारी देहे हैं। क्या भैया, चोरी का तो नाम न लिहा, एका हम बता दिए थे। हाँ, कि चोरी चमारी करे वाली हमारी आदत ही नाई ना, एका जान लिहा। हाँ, और नहीं तो अब ज्यादा नौटंकी करबा ना तो अब सामानवा कुल उठा के दिए फेंक। हाँ, लेके जाया जवन अपन कमाई के धरे हुआ, नया नया खरीद के लाया तो वही लागे लेके जाया, जब चोरी का कुली तो। आ का रे माई, इतना कुल सामानवा दिया था, एका कैसे लेके जाबे हम? तू का एक ठो चार चक्का बुक कर दिया कर, हाँ भाई, बैठ जाते ना आराम से, और बढ़िया सुबेहते धाई लेतन कुल सामान। का कहा चार चक्का ना, अब तुमका हेलीकॉप्टर बुक कर देबे। हैं, वही हेलीकॉप्टर पे लेके जाया, उड़ी जाया भोक से। बतावा ले, दुई चक्का गाड़ी दू दू ठिया अच्छा त बाटे अपने घरे महारे खड़ा बाबा सारा में। बतावा इनका चक्का गाड़ी, 12 चक्का गाड़ी बुक कर दी। ज्यादा तोहरा डरामा आवत होई ना, वही साइकिल खड़ी बाटे, साइकिल उठावा, आ कोई सामान पाया करा, ले जाके कल्ले में दम से दे के आवा हमारी बेटी का। अरे माई, नाही, ऐसा ना कहू, साइकिल वाइकिल के हमार आदत नाई ना, आदत छूट गवा, 3-4 साल से साइकिल नाई चलाए हई, हम गाड़ी लेके जाबे। अब बतावा ले, 1 घंटा का रास्ता बाटे, साइकिल लेके रहिए तो 3-4 घंटा लाग जाए, आ गाड़िया रहे तो 1 घंटा पहुंचाई देबे, घंटा का 40-50 मिनट लागे ज्यादा से ज्यादा। हाँ, तब बताई नाटक लगाया, ज्यादा डरामा ना करा हमसे। हाँ, एक हम बताई देत हई, लेके जाओ हाली पहुंचा के आवा बेटी खिया। आज सामान पाया कर लिया, जैसे जैसे बताए है, कवन बूढ़ा के दिए के बा, कवन बेटी के पहिरे के बा, कुल बता दिया ठीक से। दिमाग में बैठाया है कुल कि ना, जवन जवन बताएन? ए माई, हम लइके जाबे बिटिया कुल पकड़ाई दिया भाई। आ जवन मन कहे अपना बढ़िया पहिरिहैं, जवन मन कहे अपना बूढ़ा के दइहैं बढ़िया पहिरिहैं। हाँ माई, हुआँ हम ज्यादा कबो धन ना गढ़े जाबे, यस करा बस करा, या कवन का दिया, कवन का दिया। अरे भैया, आखिर ना बताओ कवन बूढ़ा का, कवन बिट्टी का आटे, त कैसे पहिरा जइहैं, कैसे अपने बूढ़ा के दिए सामानवा? अब कम से कम एका तो बतवहिन का परे ना कि कवन बूढ़ा का, कवन तोहार है। अरे माई, का बाटे, बताइ दिया कि 4000 वाली सड़िया जौन बाटे, तोहरे बूढ़ा का आटे, और का बतावे के बा? हाँ, तो 4000 वाली बताइ दिया, लेकिन कैसे बताऊबा? हमार बिट्टी जानी पाए कवन है 4000 वाला, कवन 3000 वाला? माने जब भी हमरे बिटिया कौनो सामान दिए के रहता, तब ई जर के कोयला होत है, तब एके माने सुलगात है। अब अगर मेहरी के बात होई, त कहिहैं हमरे मेहरारू का एका ना लाके दिहिन, हमरे मेहरारू का ओका ना लाके दिहिन। हरदम दिमाग चाटे रहा दोनों मिला। अरे अबहीं जब तक जिंदा है, तब तक अपनी बहिन बिटिया के पूछ लिया था, जौन बाटे तीज त्योहार पहुँचवा दिया था अपने दम पर। अब अगर हम ना रहबे, मर मुराई जाबे, तब तक तोहरे सब हमारी बिटिया के फुटही आँखी ना ताके जाबा कि फुटही आँखी ताकी ली। अच्छा, हे लाओ माई, हम जाई पहुँचा के आई हरी, नहीं यहीं बवाल मचाई रही तैं। गोरा मैया जे दे रही सुहाग, चलो रे सखी लेने चले। गोरा मैया जे दे रही सुहाग, चलो रे सखी लेने चले। गौरा के माथे पर टीका सोहे, गौरा के माथे पर टीका सोहे, टीका सोहे, टीका सोहे, टीका सोहे, हाँ, टीका सोहे। और बिंदिया है लाल मुलाल, चलो रे सखी लेने चले। और बिंदिया है लाल मुलाल, चलो रे सखी लेने चले। गोरा मैया जी दे रही सुहाग, चलो रे सखी लेने चले। गोरा मैया जी दे रही सुहाग, चलो रे सखी लेने चले। गौरा के कानों में कुंडल सोहे, कुंडल सोहे। गौरा के कानों में कुंडल सोहे, कुंडल सोहे। और लाली है लाल मुलाल, चलो रे सखी लेने चले। और लाली है लाल मुलाल, चलो रे सखी लेने चले। गोरा मैया जी दे रही सुहाग, चलो रे सखी लेने चले। गोरा मैया जी दे रही सुहाग, चलो रे सखी लेने चले। हो मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। ना चाहिए हमें माथे का टीका, माथे का टीका, माथे का टीका। ना चाहिए हमें माथे का टीका। मेरे मांग का सिंदूर बनाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे मांग का सिंदूर बनाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। हो मेरे आंगन का दीपक जलाए रखना, मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना। तो वीडियो देखा वाले सभी दर्शक भैया बहिनी, आप लोगन का हरितालिका तीज के बहुत बहुत शुभकामनाएं। बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो आप लोग का कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। और हमारे सबका तीज गीत आप लोग का कैसन लाग, कमेंट में तो जरूर लिखा जाए। बहिनी, अगर अभी तक आप लोग हमारे वीडियो का लाइक न करे होइए तो लाइक जल्दी जल्दी कर लिया जाए, और अगर चैनल पर नया होइए तो चैनल का जल्दी से सब्सक्राइब कर लिया जाए। तो मिला जाए बहिनी अगले वीडियो में, तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर। आप लोग भैया बहिनी हमेशा खुश रहें और ऐसे हमारे वीडियो देखा करें। और वीडियो का पूरा पूरा देखे ताईं भैया बहिनी आप लोगन का दिल से धन्यवाद।